कबाड़ बीने कह देली बूढ़ा तो हमार जीव जरि के आग होइ जाला, लेकिन का करी बहिनी, करक तो परबे करी। अरे हे ललका बहिनी, कब तक ई कुल करत रहबू? चलबू हमरे रहिए रे? सही में बड़की जिज्जी, हमहू के लियाए चलबू? हाँ चलो ना ललका बहिनी, हमरे छोटके बहिनिया के बियाह परा बाय। लेकिन हे बड़की जिज्जी, हम नाई चलब। काहे हो? अरे बड़की जिज्जी, तब की लइके गए रहे सड़िया पाए रहन, और तू हमसे लई रही कि हमार भैया भतीज दिहे हैं, दियो सड़िया। ए ललका हे, तब की अक्का ठू पाए रहे, हमहू सुतार नाई पाए रहन तो लई लिहे रहन, लेकिन अब के चलो, हमरे पाँच पाँच भाई भौजाई हैं और तू पाँच साड़ी पैबू, अब के नाई लेम ना ललका, सही कहे था। अरे नाई बड़की जिज्जी, हम नाई जाबे बाऊ, तू लई लेबू, हम जानी था, तू महग नाई हो, तू बहुत लालची है। अरे हे ललका, जाओ चाहे तू ही कबाड़ा बीनत बीनत उखर परो। अरे हम खुशी के मारे लइके जात रहन कि चलिहे ललका बहिनी नीक नीक खाए के पइहे, छोला, चाउमीन, मिठाई, पकौड़ी कुल। और लेकिन तू जाओ या ना जाओ, चाहे यहीं उखर परो, हम्मै का करे खाए। हे बड़की जिज्जी, हमारे इतना लार नाई टपका है तोहरे घात। जाओ, जाओ, वहीं तू चाहे खायू या उखर परी वहीं। हैं, हम जानी था, लइ जइहे चौका बर्तन करइहे और साड़ी पइहे कुल छोड़ लीहे। और ये बड़ा हमार भलाई सोचत ही। जाओ, जाओ, तू वहीं धसियो आपन। अरे त हमरे संगरी चले लायक है, लेकिन तोर मन टोत रहन मन कि त ललचही है, तुरंत अब्बे तैयार होइ जाबे जाए खाती। अरे अपने घर समझे हो का? इतनी ललचही नाई है कि तार भौजाई एक ठो साड़ी दिहिस वो हम्मे, और तू रहियम लइ लेहो हमसे कि ला हम्मे दे दे, हम धइ लेई, अब आज तक नाई निकरा। अरे त हम्मे बतइबे, वह छेदी काका के लड़का के बियाह रहा, एक ठो रसगुल्ला खाते तू चली गई, चौका बर्तन कुल किहे रही, आही तू हम्मे बतावे। हाँ, तुहे तो पुछला नाई रही छेदी काका, तो तू जाबू का? और तब पीछे पीछे लाग रही जूठ खन्नी खत कि जौन जूठ खूट बचा हुआ है खाए ली। अरे अपने घर समझे है का कि भदेली माजे के बहाने कि ले जाते बाबा भदेलिया माजे या भदेली रसगुल्ला चोराए लायू। हम बताए देते हैं बड़के, जब ढेर हो जाए, चली जाओ हमरे दुआरी पर से, आइंदा आयु ना हमरे दरवाजा पे तू। हाँ, हाँ, नीक बात कही दे तो बड़ा मिन मिन लागी जात है। जौन सही बात तौन कहन।